अरे नदाहे भैया, ए समय रहत कहाँ हो? देखात ओखात नाई हो, का मैटर है, कहाँ रहत हो? कैसे बिलगाई काका, जैसे बिहवा होइ गए रहा तो आजकल हम घर ही रहित हन, तो हम कहूँ आई जाई नाही। और का बताई हम? ए भैया, जौन तू मुँह में भरे हो, ओका पहिले थूक दियो। हमरेन के बतिया ई कीमती है। तोहरे कमला पसंदवा से हमेन के बतिया ई कीमती है। कुछ समझो बात। वका थूकि के 2 मिनट बतुआई लियो और फिर फाँक लियो, चाहे कमला खायो, चाहे रजनीगंधा और तुलसी फाँक लियो। बे काका, अबहिन इहे खावे की है ना, 5 रुपये के सोझे सोझ नुकसान होइ गए। अब तुही बताओ, बोलो, काव कहा तो बोलो। अरे तब तुहें कौन परी परा है? मेहरारू मास्टराइन पाए हो, 60-65 हजार रुपया महीना पावत हो, तुहें कौन टेंशन है? अब बताओ। कमला पसंद खाओ चाहे रजनीगंधा तुलसी चबाओ, वहाँ तुहें कौन कष्ट है भैया? मने तब तेली से भतार कई के पानी से धोवे, वहाँ कौन बात है? मारे मिटाए दियो हद भर नहीं कहे तू तो एकदम। हमार तो मना कहत है बच्चा, तू गुटखा पान मसाला छोड़ि दियो, कौनो विटामिन वाला चीज हुआ कि देही में लागत है। यका कुल छोड़ दियो और शरीफ मनई अस जिंदगी जियो भैया नरदाही, ई कुल बहुत नुकसान वाला चीज है भैया। यह तो सबसे बड़ा कष्ट है हमरे जिंदगी में काका, मेहररुआ के समनवा हमें चुप्पे रहे के पड़त है। यही के नाते हम मुँह में भरे रहित हन कि यक्को शब्द हम फादिल ना निकरे हमरे मुँह से। यही के मारे हम खाए रहित हन, चुपाई मारे खड़ा रहित हन। और जो गलती से कहूँ कुछ बोल दियो तो धई के हमें रपट देत ही, छोड़त नाही हमें बिल्कुल काका लोग हमें। यही के नाते यका हम जानबूझ के गुटकवा मुँह में भरे रहित हन कि गलती से कौनो शब्द ना हमसे मुँह से डरियाए भैया। बे बौरहा भयो, कुछ जानी नहीं पौते हो। जब मेहरारू जौन है सरकारी नौकरी करत ही तो अपने मनसेधू का झुट्ठे दुई चार झप्पड़ मार देवा करत ही बच्चा, तू जानी नहीं पावत हो। कमासू मेहरारू जे जे पाए है, जाओ घूम के देख लियो पूरे जवार मा, वह दुई चार झापड़ ऐसे पाई जात है, वन्ने चुपाई मार के ऐसे टुकुर टुकुर ताके के परत है, ऐसे सुने के परत है। का करबो बच्चा, दुधार गाय के चार ठो लतावो सही भैया। दुई चार लात घूसा, दुई चार ठो गारी और लात मुका, ऐसे दुई चार ठो सहे के आदत डाल लियो तुहूँ, जैसे दुनिया मा करत है, समझो? हाँ नरदाहे भैया, चिरौजी बाबू एकदम बिल्कुल सही कहत हैं। जब गाय दुधार हुए तो ओकर चार लात खाए ले मा कौनो बुराई ना है, यका तू सुन लियो बाबू। मरतिन तो है, पिटतिन तो है, तो वका तोहार आपन निजी मेहरारू हुए तो ओका केहू का और थोड़ो ना मारे जाती, वका कुल आदत डाल लियो बाबू। लेकिन ई गुटकवा छोड़ दियो भैया, लेकिन जब मेहररुआ मारी तो दुई चार झापड़ मार के छोड़ देई, जीव नाई लेई तोहार, लेकिन ई गुटकवा तोहार जान लई ली बाबू, माना करो बात। यका छोड़ दियो बाबू, कौनो खाए वाली चीज खाओ, इलायची खाओ, लवांग खाओ, चाहे जौन खाओ, तुहें कौन रुपया पैसा कमी है, लेकिन ई गुटकवा ना खाओ बच्चा। नाई नाई काका, यका ना कहो, नरदाहे गलती अब मान्यता प्राप्त लाखैरन मा गिनती होइ गा है। चलो काका, तुहें पूरा इलाका घुमाई दी, जतना लाखैरा पइबो, बहिल्ला बही पार वनके मुँह मा गुटका पइबो, आसकी दिन भर भचर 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 किहे रहत हैं। उ गुटकवा उनके मुँह रहब लाइसेंस होए और गुटका पान मसाला पुड़िया ई कुल खाब छोड़ दी हैं, तो लाखैरा ये कहाँ रह जइहैं? यही से अगर चमड़ी चली जाए लेकिन दमड़ी ना जाए। कहावत बहुत पुरान है काका, यका कुल ना कहो इनसे, ये कुल बात छोड़ो। गलत बात ये बिल्कुल नहीं बर्दाश्त करिहैं। बातें की ये बहुत पोढ़ और पक्का आदमी है, बहुत मजबूत आदमी है। एक जून खाना न मिली इनके बर्दाश्त है, लेकिन गुटखा बिना इनके 2-2.5 घंटा नहीं चल पाई, एकर नाई बर्दाश्त है इन्हें। यस है चिरौजी काका, फालतू बात बिल्कुल ना किहो। ई कुल बात हमें बिल्कुल बर्दाश्त से बाहर हो जाते काका, ई कुल समझ लियो, हमसे फालतू बात बिल्कुल ना करो। हाँ, नहीं तो बिल्कुल ठीक ना खाइए का, जान लियो काका हमसे। मने केतना इज्जत है तोहरे नरदाहे, जौन ई खत्मे नाई हुए के नाम लेत है। हम तो जानी तोहार आदत पड़ गए हुई बेइज्जत हुए के, तोहार इज्जत जौन है खत्मे नाई हुए के नाम लेत है। जैसे मेहररुआ तोहार तीसों दिन उ जलील करत ही, लेकिन अगर तू सुबेरे उठ के खाना ना बनाई दो तो तुहें लातन जूतन कुल कुल करम करे के पड़ी। तो अब तो तुहें आदत डाल ले के चाही एकर कुल के, लेकिन तू सुधरेव नाई अबहीं तक बाबू। हमारी वो अपनी मेहरारू, चाहे हमें कूचे, चाहे मारे, चाहे घिर्रावे, चाहे पटके, तुह कोनो आपत्ति है? वो हमारी अकेले के अपनी मेहरारू है, कौन तुहे बात है? बिना मतलब के बात तो किहो ना, ने पित्त कोप लाग जाई, मर जाबो, अनहराए जाबो। जौन इज्जत करी थे काका लोग, कुल अब्बे मिट्टी मिलाई देबो, कुल खत्म हो जाई, वो इज्जत सब भुलाए जाब अब्बे हम। तू यार नरदाहे गुटकवा खाए रहो तब्बे ठीक रहा। एक काम करो, जाके दुइ पुड़िया फिर से डालो और चुपाई मार के चलो जाओ, बैठ जाओ। अब हमें तुसे बतकही नाई करे के, हम कचाई गन तुसे मर्दे, बहुत बोलत हो तू। जौन होई तौन देखा जाई, बिल्कुल टेंशन नहीं लेने का। जौन चिरौंजी काका कहिन, उ बात तू यही नकारे भुलाए जाओ, बिल्कुल टेंशन ना लियो। तू जाओ, बिल्कुल जाओ, बिंदास जाओ, एकदम ऐश करत जाओ, ओका कुछ दिल पा ना लियो, एकदम भुलाए जाओ। हाँ भैया नरदाहे, हंसी मस्करे का ई बिल्कुल सीरियस नाई लिया जात भैया। तुहें कौन टेंशन यार, सरकारी रुपया आवत है तोहरे घरे, कौन टेंशन तुहें? जाओ भैया, दुई पुड़िया गुटखा खाई लो, कमला पसंद खाई लो और जाओ, बिल्कुल टेंशन ना लिहो, एकदम बिंदास होइके जाओ। ई कुल बात दिमागे से निकाल दो भैया, बस जाओ।